ब्रेक फूल गया ना, एकदम मजा आवत है ना स्कूटिया पे। आ कहो तो स्कूटिया सीख लिए रहे, नहीं तो आज कैसे जावा जात रेस्टोरेंटवा में। हाँ, मजा आवत है इतना ना कि मन करत है लॉन्ग ड्राइव पे चला जाए। कि नहीं फुलगेना, मजा आवत है कि नहीं आवत है? अरे ऊ कुल तो ठीक बाटे कल्लू, लेकिन तो हमरे ई नाई समझ में आवत बाटे कि घरा तू बताए बताए बाटे कि नाई। अरे हम तो नाई बताए के आए बाटी, अगर बताए के ना आए हो, कहूँ से पता चला तो हमरे लोग के बड़ी कुटैया हुई भाई, तो जान लियो जितना खावा ना जाई उतना मार मार लीहैं, हमरे लोग के निकाल लीहैं। और बड़की अम्मा के बताए के आए बाटे कि नाई, कि अपने अम्मा के बताए बताए बाटे कि नाई, और स्कूटिया केकर हुए? अरे फुलगेना, तू टेंशन ना लियो, ई स्कूटिया हमरे दोस्त का हुए, उही के लिए बाटी। हाँ, और अम्मा केहू के नहीं बताए ही, पैसा चुराई लिए रहन 5000 रुपया, बस होई जाए वही में। तू 1 रुपया लिए हुई कि नहीं? अगर कहूँ 5000 में ना भे तो मान ले दई बैठी हो, तू लिए कि नहीं? दहिजरू पूत नहीं का, तू मने हमें खियावे लाए बाटे कि हमें लूटे लाए बाटे, ओए? और हम नाई लाए बाटी पैसा वैसा, अपने पैसा खियाए हुए, हमरे लगे नाई बा पैसा वैसा। हैं, सब जने अपने गर्लफ्रेंड के ले जाले ना, अपने पैसा खियाली, हमरे पैसा हमें खियाई हैं। कुकुर का जने कहाँ के। और हम जानत है ना कि तू दलिद्दर है एक नंबर के, हाँ, पैसा कौड़ी नाई रही, अब ले आई हैं, कहीं चलो फुलगेना तो रेस्टोरेंट में खियाइत बाटी, बड़ा है, हमरे लगे पैसा वैसा नाई बाटे, तू अपन देखे हो क्यों। अच्छा चलो ठीक बा फुलगेना, नाई लाए बाटू कोनो बात नाई बाटे। हाँ, नाई तो नाई लाए, चलो ठीक है, नाई लाए बाटू। लेकिन तो भाई अब पैसा, चलो 5000 में होई जाए चाहे वैसे। एक नाते कहिला भिखरिया के पैसा कौड़ी रही नहीं, और नहीं है रेस्टोरेंट में खियावे हैं, नहीं तो, और चलो फुलगेना यहाँ ले चली थे, वहाँ ले चली थे, बड़ी बड़ी डायलॉग मारी है, लेकिन पैसा कौड़ी जेबी में 1 रुपया नहीं रही, चोराए चोराए काम चलाई है। और आज यहाँ बस खाली लूटे आए बाटी, और वैसे रेस्टोरेंट में कब्बो गए नहीं रही, ना तो चली आए, ना तो कलुआ झटलुआ के साथे किए आई, हाँ, नहीं तो। का अपने फुसुर फुसुर करत हो फुलगेना? हाँ, इतना बढ़िया लॉन्ग ड्राइव पे आवा गए बाटे, तनी भर नीक के बतुआए नाई पावत बाटे। कान का फसर फसर करे है, पैसा कौड़ी टेंशन लिए थी, हाँ? हाँ, हाँ, तू समनवा ताको समनवा, नहीं तो पता लगे लॉन्ग ड्राइव पे आवत आवत हमरे ही लोग चला जाई। हाँ, हम अभी मरे वरे के शौक नाई बाटे, और नीक के चलाओ, बड़ा यहाँ है नीक नीक बात करे वाला। और अभी कितना दूर बाटे ई रेस्टोरेंट? हाँ, अभी कितना दूर बाटे, हमें बताओ, हम बैठत बैठत कचाई गए। अरे फुलगेना, तू टेंशन ना ले, बस थोड़े ही दूर और है, 1-2 मिनट लागी और बस पहुँच गवा है, बस थोड़े देर रुक जाओ। अरे वाह कल्लू, बड़ा नीक जगही बाटे। अरे वाह, अरे पहली बार ऐसन कुल हम रेस्टोरेंट में आए बाटी, बड़ा सुंदर लागत है मेजवा ओजवा, देखो कितना सुंदर बाटे। लेकिन यह केहू पिलगात नहीं, चलो अच्छा है केहू जान पहचान का नाई बा, नहीं तो बड़ी, घरा पता चला तो बड़ी मार पड़त। आओ खाना वाना मंगाउते नहीं, हमरे भूख लाग बाटे। तो सर और भी कुछ चाहिए आप लोगों को? Pizza, ice cream, cold coffee, chowmein, सब आ गया है। और आपको कुछ चाहिए तो आप बताइए। अरे बाऊ, पहले इतना तो खत्म होए दियो। हाँ, नहीं तो पैसा कौड़ी वैसे नहीं बाटे, ये और चाहिए, और चाहिए, और कुछ नहीं चाहिए, जाओ तू अब। ओके, thank you sir. Phulgena, खाओ तब शुरू करो। आओ, खाओ, और कुछ चाहिए? और कुछ चाहिए तो मंगा लियो। अरे कल्लू, इतना तो खाए दियो पहले, इतना कुल हमरे देख के मुँह में पानी आवत है। आह, कितना नीक लागत है देखे भाई, पिज्जावा देखो कितना मस्त लागत है, कॉफिया देखो रे दादा, हमें तो देख देख मुँह में पानी आवत बाटे। हाँ, हाँ, तब शुरू करो, खाओ तब, वही लागे फिर चला जाए घरे। हाँ, नहीं तो बड़की अम्मा कहिए कहाँ गई हो, हमरे अम्मा पता चला तो हमार एक करम नहीं छोड़िया, वही 5000 हम लेके आए हैं। तब की चोरा के लेके गए हैं तो साड़ी खरीदे खातिर लिए रही, अब की चोरा के लाए बाटी, देखो का हुअत बाटे। हम कह के बहू हम नहीं लेके आ रहे, लेकिन जल्दी चलो फुलगेना, जल्दी चलो। भेन्नास तू तो और बाटे हैं, अब इनका तो आवा गा है, पहले खाए दियो, खत्म तो हुए दियो पहले, तब ओकरे बाद चले। I am sorry sir, मैंने आप लोगों को डिस्टर्ब किया, लेकिन सर आपका फीस 10,000 हुआ है, मैं यही बताने आया हूँ। 10,000 फीस हुआ है आप लोगों का, तो जल्दी से पे कर दीजिएगा आप लोग खाने के बाद। हाय रे मोरी मैया, 10,000 भा है, 10,000 तो हम लइले नाई बाटी, हम तो खाली 5000 लाए बाटी। अच्छा चलो एक काम करो, इनमें से कुछ कुछ उठाए ले जाओ ना, कुछ कुछ उठाए ले जाओ, तब तो हो जाए 5000 भरे छोड़ दियो। सर, एक बार रखने के बाद, एक बार देने के बाद फिर हम उसे दोबारा ले नहीं सकते हैं। आप 10,000 कैसे भी करके हमें दीजिए। अरे बाऊ, जब हम 10,000 लइले नाई बाटी तो हम दी कहाँ से? 5000 तो वैसे चोरी वोरी कइके लइके आए रहे हैं, अब हम 10,000 कहाँ से लइके आए? 5000 की तो यहीं चोराई। कलुआ नहीं काए, हम कहे रहन कि 5000 में कुछ होई जाई नहीं, लेकिन अब चाहे जहाँ से दियो जाओ। हाँ, नहीं तो हम मोबाइलियन देखे रहन कि बर्तन धोए पराला। हे भैया हे, यहूँ बर्तन उर्तन धोए पराला का? जाओ धोवाई लियो यहीं से। अगर 5000 आपका नहीं हुआ है तो यहाँ पे एक महीना रह के आपको बर्तन धुलना पड़ेगा और ये सब साफ सफाई करना पड़ेगा। आपको मंजूर है तो एक महीना यहाँ पे कीजिए काम। अरे दादा, एक महीना उहो कल्लू यहाँ साफ सफाई, बर्तन धोइए, ई कुल करिए। अरे हमसे ई कुल नहीं, फुलगेना रख लियो, फुलगेना कई लेनी। दहिजरू पूत तुहें भगवती माई लूट के लइके जाए, मने हम ही करब ई कुल काम आए, हम करब ई कुल, हम जाइत बाटी खाए के, यहाँ से चली जाब, तू अपन जौन मन तौन तू करो, हाँ नहीं तो। मैम, आपके जाने या फिर आने से कोई फर्क नहीं पड़ता है, क्योंकि इनके नाम से ही बिल निकला है, तो आप जाइए या फिर आइए, इससे कोई मतलब नहीं है। सर, कल्लू सर, आप हमारा फीस दीजिए जल्दी से, नहीं दीजिए हमको, नहीं तो आप लोग चले जाएंगे ऐसे गोलमाल करके, मेरा फीस दे दीजिए। चला तब तब नीक बा बाऊ, हम तो संतुष्ट भयन। अब हमरे नाम से हम्मा कौनो दिक्कत नाई होई। हाँ, नाई तो हम खाए वाई के कल्लू हमें चलो छोड़िया, फिर ओकरे बाद तू एक महीना ही काम करो। फुलगेना नहीं का हम्मे फंसाई के अब अपना निकल लेत बाटी। अरे तुहू के हम फंसाई देबे, हम बताई दीत बाटी। हाँ, नहीं तो हम अकेले नहीं, तुहू से करवाई भी हैं। हे भैया हे, हमरे आओ जरूरी थोड़ा बा कि हम ही करिए, नहु तो कइ सकत ही कमवा। अरे आप लोग पहले डिसाइड कीजिए कौन करेगा, इसमें से कोई भी कर सकता है, बस आप लोग डिसाइड कर लीजिए। हाँ, नहीं तो 5000 रुपया जल्दी से जमा कर दीजिए बस, वरना हम आपको जेल में डलवा सकते हैं। बता रहे हैं। हाँ, नहीं तो जल्दी से हमारा फीस जमा कीजिए। ऐसे ऐसे लोग आ जाते हैं कहाँ कहाँ से, भिखारी लोग हैं। जब खाने पीने का औकात नहीं रहता है तो आने की जरूरत क्या है? फालतू में आ जाते हैं दिमाग चाटने। नहीं रहता है पैसा तो घर पे बना के खा लिया कीजिए दाल चावल, यहाँ पे आने की कोई जरूरत नहीं है। इतना सब मंगवा के ऑर्डर करके और पैसा रहे नहीं, दिमाग खराब कर देते हैं। पैसा दीजिए चाहे, नहीं तो हम आपको जेल में डलवा सकते हैं, बता रहे हैं। अरे बाऊ, काऊ बताई, अब हमरे लगा पैसवा तो रहबे कराई फुलगेनवा, जब हम ऑर्डर करे लागी तो सोचती नाई कि केतना करित बाटी। हाँ, नहीं तो अब हम कहाँ से लाई 5000? और कहे रहन कि 5000 के अंदर ले लिए कुल, लेकिन एका 10,000 बैठाए जरूरी रहा। हे फुलगेना, हमरे लगे एक ठो आइडिया आए बाटे। तू जौन कनवा में झुमकवा नकिया में पहिरे जौन बाटे ना, उहे निकाल के दे दे, सोने तो होवे करे, दे दियो। दहिजरू के पूत नहीं का, हमार अम्मा इतना प्यार से हम्मे खत्ती बनवाए रही, हम एका दे दे? तू चाहे जौन जहाँ से मन तवन करो, हम आपन एक चीज नाई दे, बताई दीत बाटी। अरे तो का मने हम ठेका लेके रखे बाटी, हमहू नाई देब, जाओ। हाँ, नहीं तो, हाँ, बड़ी आए बाटी। अरे यहाँ से निकलो, फिर ओकरे बाद आज छोड़वाई लिया जाई ना, और कैसे कैसे पैसा ऐसे जमा वमा कई कई के, ना तो चुराई लिया जाई। अबहिन के जवन होत रहे तो तवन देखा, बात के बाद में देखा जाई। पैसा नाई बाटे तो का, और तुहू ऑर्डर करत करत चली गई, सोची नाई तब का। अब दे दियो, समझू कि नाई, हमार ढेर दिमाग ना चाटो, दे दियो। आप लोग ऐसा नहीं मानेंगे, अभी मेरे बॉस आके मुझसे पैसा वसूल करेंगे। जल्दी से दे दीजिए, वरना मैं अपने बॉस से जाके कह के आप लोग को जेल में डलवा सकता हूँ, ये याद रखिएगा। मेरा दिमाग मत खराब कीजिए। जेली वेली नाई जाए भैया, जेली वेली नाई जाए बाटे, हाँ नहीं तो। हे फुलगेना, दे दियो हो, दे दियो। अरे तू दहिजरू के पूत नहीं कहे, तोहे भगवती माई लूट के लइका जाए, तोहर ही लागे तू मर जाओ। हाँ नहीं तो तू हमरे पीछे काहे परा बाटे? हम आपन नाई दियब, बताई दी बाटी। अभी यम्मे में की ना कुछ चीखे नाई बाटी। हाँ नहीं तो हे भैया हे, ई कुल उठाए ले जाओ, उठाए ले जाओ, ई कुल हमार नाई खाए वाई बाटे। हाँ नहीं तो एक बार में आप लोगों को समझ में नहीं आता है, हम कह रहे हैं ये सब नहीं लेके जा सकते हैं। अब एक बार ऑर्डर कर दिया गया है तो वो खाइए चाहे फेंकिए, इससे हमें कोई मतलब नहीं है। बस हमारा पैसा दीजिए हमें बस। जब पैसा नाई बाटे तब कहाँ से दिए, ई नास भा नहीं कहे, नहीं तो 5000 ले ले, 5000 बकाया करी बाटी। यहाँ पे उधारी उधारी नहीं चलता है। अब आप लोग चलिए जेल के अंदर, चलिए अभी हम पुलिस को बुलाते हैं, चलिए अब।